तो मन तो दुई टौरी पावा, टौरी लेके डंडवा, डंडा ओ खबरीलाल! बारू। खबरीलाल हो! ओ खबरीलाल! आम का लावा दी, लावा ले। अरे यार, तो मेहरारू बकवास हो या बिटिया खेलावत हो हो? ओ खबरीलाल, निकरा हो। हाँ भैया। खबरीलाल हो, गोहराई था हो। तोहार दादा ढोरावत है, अब पापा डांट। लेकिन मुन्नी, एक काम करो, तू चुप्पे ही पंद्रह बैठी रहो, दादा आवत है, दादा जौन कहिए, पानी चाहिए तो पानी लाई दियो, और खाना चाहिए तो मम्मी से कह दियो, दादा खत्ती खाना निकारो, दादा खाना चाहिए, कहबो? हाँ, ततरी नीक मुन्नी। हाँ हो। हाँ, आए थे भैया, आए थे। हाँ, तो हिया आओ। का बा भैया, काहे ढोरावत हो? हाँ। का करत रहे हो? अरे मुन्नी का खेलावे बाढ़े रहे। बिटिया खेलावत रहे हो? अच्छा। हाँ, तो मुन्नी का खेलावे को हमरो जीव कहा करत है। नहीं, बहुत बढ़िया। असा है कि गए ना हम भौकाली लगे। अब भौकाली लगे काहे गए? पहिले हियाँ से उठन खेतक तरफ गए तो देखेन जाए के हुआँ कि धान तैयार होइ गा है। पानी मांगत है अब। हाँ। हाँ, तो बियरवा में पानी लगावे लायक तो होइन गा है। अट्टा टट्टा धान होइ गा है। बहुत बढ़िया बियार जामा है, एका जान लियो। हाँ, बियरन जस अबकी जामा, अस कब्बो जामी नहीं रहा। तो बहुत बढ़िया जामी गए है, बस वहाँ जरूरत है पानी लगाए दिए, तो कहूँ 1-2 किलो यूरिया लायक मार दिए थे, लेकिन कब? जब पानी लग जाए तब। इंदन खत्ती देन, हाँ, हमहू परेशान बहुत हन, इंदन में नहीं मिलता है। फटाक से चला जाओ भौकाली के, इंजन ठाड़ है उनका, इंजन ले लियो और जय मिनट लागे, तय मिनट ओका लगाए, सींच के ओकरा बाद आओ, उनके हिसाब किताब के आओ। भौकाली भैया ठीक है, और बात ते आयो तो ठीक है, आओ तो। गर्मी बहुत होत ही और धान सुखाई गा तो बैठई हो का, और ना बैठी तो होई का, और ना होई तो चबाबो का, का खाबो और का खवाए देबो हमका? एक काम करो भैया, तू दुआरे बैठो, तू तहू परेशान हो ना। वही बलाए लियो। हाँ, तो इंजन में धक्का उक्का लगाए ले। हम तोही का बलाए लेबे और इंजन लेके खेते चले जाब, लेकिन तूते एक चीज चाहत है, मुन्नी चाट बैठ के दुआरे बैठे रहो। हम दुआरे पर आराम से बैठबे और मुन्नी का देखे रहबे। हाँ भाई, मुन्नी का, मुन्नी चिंता ना करो, दिन भर पीटीएम जीव लाग रहा था बाहर। ठीक है, जाओ दुआरे जाओ, जाओ, हाँ जाओ। तू जाओ, हम जाई थे बिटिया लगे। आई थे मुन्नी, दादा, ओ हमार मुन्नी, हम आई थे, आई थे दादा, आवत है तुका खिलावे। हाँ, आवत है। दादा, ये इतनी देर से बैठा है, घर के मनई कहाँ गए सब? ओ भाई, ये खाली मुँह धोए पूर लागी कि कुछ बना चुना है? कुछ चाय पानी भेजबाओ, तबे घर में घुसे आओ। भौकाली भैया, ओ भौकाली भैया। का बात है हो खबरीलाल? हाँ? भैया हमार आ रहा, तूसे तू बात नहीं दे रहा। हाँ। हाँ, समझ गयो तू। कब तू इंजन नहीं देखे रहा हो खबरीलाल, घूम घूम के इंजन देखत हो। एक चीज है, पुरान होइ जाए तोहार इंजन, पुरान होइ जाए, लेकिन काम देत है। और हमका तो काम करे से मतलब है, तोरे नवा पुरान इंजन से तो मतलब है नहीं। एक्को रुपया लगाया हो तू कि तोरे भाई कनौलाल लगा है कि तोरे बाप लगा है, एक्को रुपया घूम घूम ताकत हो। अरे तो देख नहीं सकी थे, ई कोनो बात ना है। तो मना नहीं करी थे, सींच लियो, लेकिन एक बात जान लियो, हमरे इंजन के बल पर तू खेती करबाओ। भौकाली भैया, ठीक ठीक बात करो, और एक चीज जान लियो, एक चीज जान लियो, तू ज्यादा बने के कोशिश करो ना। अगर तू इंजन नाथे हो, तो हमहू पैसा राखे हम। तू इंजन दे हो, हम तूता पैसा देबे, जौन तू पानी लेते हो, जौन तोहार डीजल लागी। तो ज्यादा बोले कोशिश ना करो, ज्यादा बने कोशिश ना करो। एक काम कियो, जतना रुपया बनी, जय मिनट लागी, झूठ बोलेउ ना, मिनट 2 मिनट के जो कहूँ ऊंच नीच कियो, तब पता तो चल जाई हमका। हमका पता चल जाई, ओकरे बाद जान ले तू मांगे मिर्चा ना पाए, इंजन तो दूर के बात। अब अगर तुका विश्वास होए कि खबरीलाल हमार इंजन लेके जइहैं, आपन पानी ले जाए, फिर ओकरे बाद ला के खार दे देहैं, पैसा हमार दे देहैं, तो ले जाई थे। बहुत हड़बड़ा नहीं, तोरे बस का अकेले खींच के लेके चले जाइए तो इंजन हो। तू अकेले लेके जा बे इंजन, जाओ कोई बला लेके आओ तो इंजन हाथ लगाओ, निकाल। टटते ना जाई, ऐसे पटक लेबे और ऐसे छिटते चले जाबे, तो हाथों अकेले ना जाई। जाओ कोई बला लेके आओ, ओकरे बाद इंजन में हाथ लगाओ। हटाओ। ना जाओ। चलो। हम तोही बला लेके आए थे, चिंता ना करो, तुरंत आए थे, तुरंत, तुरंत आए थे। ओ ढिंटन, ढिंटनवा रे। ए ढिंटन, अरे ठुनो इधर, दिन भर खेलते रहत हो। का हो चाचा, का हो? टांग खेली तो का आई के तू आई के बुलावे, कौनो जरूरत होई तब आया हो। सुनो, एक काम करो, तनी भर हमरे इंजने में चलते हाथ लगाई दियो। नहीं, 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 हम कुछ सुनबे न करबे तोहार, हम कौनो बातें न सुनबे। हाँ। ई कौनो बात ना है। तनी भर चलतो, खाली धक्का लगावत है, पीछे से ऐसे रोते रहे थे, ऐसे रोते रहे थे, टुटू टू का खींचे के नहीं है, खींची है छबरी लाल। चलो। इंजन में धक्का लगावे के, इंजन में तो हम बढ़िया धक्का लगाए लेते हैं, लेकिन हम धक्का लगाइब ना, हाँ, हम लगाइब ना। अरे तनी भर मान जावा तरो ढिंटन। दादा हमका डांटो ना, हाँ, तो हम चलबे धक्का लगाए देबे। कौनो नीच चीज ना है, ढेला उठा उठा बावत हो। अगर कहूँ थोपड़ी लाद डाट और थोपड़ी फूट डाट तो? पता नहीं तोहार कौनो भरोसा, अब्बे लेके जाओ और उनके सामने कह दियो और अपने सोटवा से हमका तीन चार सोटा लगावे, ये के खातिर हम जाबे न करबे। हम भैया तक समझा लेब, टूटू ना टहिए, टूटा ना तो डटिहे ना तो टूटा मरिहे, और टूटा ढरे तो डाल टहिए। सीधे चले थे हमरे साथे इंजन में धक्का लगाए थे खेते तक, और खेते से धक्का लगाए थे भौकाली भैया के घर तक। अतरे काम करे थे। लेकिन हम खेल लेबे तब अइबे, हाँ, खेल लेबे तब अइबे। चलो तू चलो, हम खेल लेब तब आइब। देखो ढिंटन, अगर तू आज हमरे कामे आइ गई हो तो काल तोहरो कौनो काम होई, फटाक से छबरी लाल का आवाज दे हो, छबरी लाल फटाक से हाजिर हो है और तोहार काम चला दे। ठीक है, तू चलो चाचा, हम चली तो। ठीक है, चलो पक्का चली तो, चलो। आओ फटाक से, हाँ? हाँ, फटाक से आओ। हाँ, चलो। जल्दी आओ, चलो जल्दी। तू चलो। आओ। हाँ, चलो। भौकाली भैया, तेज राम के लटोर बनाए लाए हूँ, पीछे से धक्का लगाई और हम खींच के आराम आराम से लेके और खेते चले जाब, इंजन खींच लियब और फिर वहाँ धक्का लगाए तो तोरे द्वारे ठाड़ करवाई जाई। ई हम बात कहते तब आयन। एक काम करो, इनसे धक्का तो लगवावा था, जो कहूँ टूट फूट कौनो चीज नुकसान भा तो खबरी लाल लड़ाई तुसे लेबे हम। इनके कौन विश्वास? ये तेज धक्का दे दे, तू लेके इंजन खत्म चला जा तो कौनो भरोसा है हो? देखो, देखो का कहता है, देखो का कहता है। कहता है धक्का लगे, ये कहूँ ढकेल जाए, खंती उंती गिर जाई। अगर यही बार धक्का लगाओ तो तोरे इंजने ना रहा द्वारे, इंजने ना रहा तब तक तो ढकेल उकेल के गड़हा में कह देते काम। हमसे ज्यादा ऐठा ना तो चातराम पूत, हमका देखा था, हमका देखा था, बाहर बेल्टी मारा तार बे, बाहर आ जाए तू। तू लगाओ धक्का यार, नहीं तो पे ये इंटरव्यू ना दिया है यार। धक्का लगाओ, हाँ लगाओ, चलो, हाँ लगा रहा हो। चलो, वाह रे ढिंटन, वाह, वाह। चलो, वाह रे ढिंटन, वाह रे ढिंटन। चाचा, चलो तू। हाँ, चलो।